जब इनके किस्मतिया मा दुई बियाह, तीन बियाह लिखा है, तो देखो हमरे में पाँच छह ठो लिखा हो। का जानी कहाँ गए नाऊ ठाकुर हमरे। हमार इतनी तेज तबीयत खराब है कि हम का बताई। ना हमरे बैठे रहाइस, ना हमरे पहुड़े रहाइस। पहुड़ी रहन, उठ के चली आए। उड़ो उड़ो जैसे हमार बम दगत है, कब हमहू दग जाई, कौनो पता ना है ना। अबहीं तो मुड़वे दगत है। पंडित औते हैं। अरे नाउन, तू हियाँ कहाँ बैठी हो? अरे कहाँ रहा नाऊ, हमार बहुत जोर तबीयत खराब ही है। तोहर तबीयत खराब हुई गई? अरे हे देखा, तोहरे तो बहुत तेज बुखार है रे। बुखार है ना? अरे तोहरे आराम के ताईं हम जुगाड़ करत हन, यही ताईं हम परेशान हन। गए रहन पंडित खियाँ, और अब्बे वहीं औते हुइहैं, और बहुत खुशी की बात यह है। अच्छा, ये हाथे के रेखा ओखा देखा है कि कितना पैसा भाई अमीर हो जाबे हैं? अरे वो रेखा ही जान लियो, अब जान लियो कि अब तुहार अच्छा दिन आवत है। अब तुम्हें सिर्फ रानी महारानी बन के बैठे का है, काम धंधा तुम्हें किंचो न पड़े। हम व्यवस्था बहुत बढ़िया तोहरे ताईं लगाए दीता हन हम। तो भले है नाऊ ठाकुर, ये कह देते तो भले न रहा। चलो थोड़ा झाड़ू साड़ू लगा लियो, अब पंडित यहीं कहाँ बैठी हैं। अरे नाऊ ठाकुर, हमार हालत खराब है, कैसे हम झाड़ू लगाई? अच्छा आओ, कौनो बात नहीं, आओ तख्ता बैठा लेबे पंडित का, आओ उठाओ। यही सोची तहन तुम्हें अकेली नहीं हो, तो आराम हो ताईं हम जुगाड़ करत हन हम। हाँ, कहूँ नउआ घरा रहा, पता नहीं ई आए, नाही ना आए। हमें लगा नउआ कहत रहा हमार घरा कच्चा बा है। इधर पुरान गोमती रखे हैं, यहू ठुइया नहीं ना, पता नहीं नउआ घरा कहाँ बा है। कहीं कहूँ चला घरा सरक के ही कहे। आगे देखी के जाने, आगे होए। और नउओ यस बौरान है, जौन मनई कहत नउ बौरात ही, छतीसा होत ही, वही इनके दशा। बताओ, इतनी सुंदर मेहरारू पाए हैं, तो ये दूसर बियाह बिचरुआवत हैं, इनका मति मारी बाय। कौनो बात नहीं ना, हमसे कौन मतलब बाय, बिचार दिया, हमहू आपन दान दक्षिणा पाउब, 1000-500 के जुगाड़े हुए, और हमार कौन विशेष काम बाय। हैया हवाई नउआ घरा। ज्यादा दिन के बाद आवत ऐसे परेशानी होत। बताए रहा घरा कच्चा बाय, लेकिन बहुत दिन के बाद आए नहीं से दिक्कत भय। चली नउआ के ब्याह करा दिए। का जब लतियावा जइहैं दोनों तरफ से तब पता चली। हम इनका का करे का है। होइ जाए ब्याह इनके, आवे दू दू मेहरारू, एकई मारे, एकई लतियावे, तो सही होइहैं। पत्थर आपन उतार ली। नाऊ ठाकुर, ओ नाऊ ठाकुर। जैसे केहू गोहरावत है, जाई देखी नहीं आई। बाहर वाले नहीं पता लागल, द्वार मुहार लंबा चौड़ा है, केहू आवा हुए। अरे पंडित, पाए लागी। खुश रहो, खुश रहो, दूधो नहा पोसो फलो। नाउन, पंडित तोहरे बलाए गा रहे, बताई नहीं, नहीं? हाँ, बताए नहीं। अच्छा। चलो, चलो पंडित। ठीक। चलो जल्दी। आओ, आओ पंडित, आओ। हाँ, चलो, चलो। अरे आओ जल्दी, आओ। आओ। पंडित आइ गए, हमार ग्रह दूर होइ गए। पंडित बैठो, बैठो, बैठो। ठीक है। नाऊ, नाऊ तोहरे कहाँ गए? आखिर देखात नहीं ना, बलाया है। नाऊ हमरे? हाँ। अरे, वो यहाँ कहूँ, हमसे बताए रहे कि पंडित आई हैं। अच्छा, ठीक। हाँ, तो लियो फिर गरहिया विचार देते हो पंडित। वो तो अपने ताईं बलाए हैं। अपने ताईं बलाए हैं? और का? नाही पंडित, तुम्हें कौनो भूल भय बाटे, तनी पत्रवा खोलते और देखते, हमहिन बीमार रहन, वही लिए गा रहे बलावे। नाही भाई। अरे नाही भाई, तो भुलाए गए होबो, हम जानी थी। हम भुलाने नहीं भाई, नाऊ हमसे कहिन पंडित आयो घरे और हमरे कुछ विचारवावे का है। होइ सकत भुलाए गए हुए, आप उन्हें का कह दे हुए, हमका कहे जात रहे हुए। होइ सकत है। हाँ, वही तो। कुछ हो सकत है, सब भगवान के धरती है, कुछ हो सकत है। हाँ, लाओ, लाओ, विचारो तुम देखो। देखो माँ, बहुत जोर हालत खराब है। हाँ, निकालो पंडित, जल्दी। ठीक है, देखी तो हम। तोहार ग्रह नक्षत्र। नाउर पहले तुहिन का बिचारी आए? हाँ, हमहिन का बिचारा, इनका है उनका, नाउ ठाकुर हमरे कुछ ना भा है। नहीं, नाउ कहिन कि आवे पंडित हमें बिचारे का है कुछ, तो वो गलती होइ गई होए ना उनसे। अच्छा, ठीक है। अच्छा, नौना अपन बताए सकत हो? हाँ, हमार नाम प्रीति है। प्रीति है? रसिया जानत हो अपन? नहीं, रसिया तो नहीं, नाउ ठाकुर है हमरे जानत हैं। अरे पंडित जी, पाए लागी। खुश रहो, खुश रहो, जियो जाबा आबाद रहो, हियाँ रहो चाहे इलाहाबाद में रहो। बढ़िया किहो पंडित जी, आइ गए। सुनो नाउ ठाकुर। हाँ। ये पंडित कहा था कि तोहरे नाउ अपने ता बोलाए हैं हमें, और हम कहे थे कि हमार तबीयतिया खराब रही, हमरे ना बुलावे गा रहे हैं। अरे हम अपने ता बुलाए हैं। सुनी नाउ। पंडित जी, पहले देखो हमरे कितना तेज बुखार रखे है। अरे तो बुखार के ताई डॉक्टर के लगे जाए के पड़े कि हम बुखार के दवाई देबे? वो बात नहीं, जैसे देखो चेक करो, गरहिया हमरे न ऊपर चलती है ना। हाँ, हम गरहिया बताए सकी, लेकिन दवाई थोड़ा खवाए सकी। अरे वो डॉक्टर हुए कि पंडित हुए? अच्छा। अरे पहले हमार देखो हथवा। इन्हें इनका देख ले दियो बस। अरे पंडित जी, हम अपने ताए बलान तो तू इनके हाथ देखत हो। नहीं, देख ले पहले इनके। हमरे बिचार दिए जो, फिर तू बिचरवा ले हा। हमार देखिए तब तो तोहार गरहिया उतरे, खत्म हुए। पंडित जी, इन्हें इनका देख लो महाराज। लाओ, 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 तोहरे देखी तो। रह दियो, हमें मरे दियो। इनके बिचारे से हमार गरहिया कटी जाए। हैं? हाँ तो? हाँ। सब कुछ तोहार बढ़िया बा। हाँ। हाँ, और कोनो तोहे दिक्कत नहीं। अच्छा, ये वाले उल्टो तो। ये परेशानी है। हाँ पंडित जी, हमें पता है कौन परेशानी है। तुहिन का पता है, तो आखिर का करे हमें बुलाए हो? इनके हाथों में नसिया बहुत तेज है, बहुत अरे, हम नस या मास नहीं देखत हन, हम इनके भाग्य देखत हन। ये नस देखत है वही। जानता हो ना वो? हैं? तोहरे किस्मत में दुई बिया लिखा बा, देखो। हाँ। ओ पंडित महाराज, हमार और नाउन नाउन के जोड़ी बहुत तगड़ी है दोनों परानी के। ठीक बा? वो तो लागत है, देखिन के लागत है। और हमारे दोनों जने के बीच में दरार तो पैदा न करो। अब अरे देखो, भाई, दरार पैदा करता है। दरार नहीं पैदा करता है, जौन इनके हाथ में लिखा बा, वही बताई था। अरे, जब हमरे ला देखी तो कहाँ लिखा बा नाउ? अरे, तुहैं ना देखाए रे। पंडित, तो हमें देखाता ना कहाँ लिखा है। तुहैं कहाँ देखाए? तुहैं भाग्य लिपि ज्ञान है ये नहीं ना? पंडित, हम का जानी कितना घर द्वार लीपे है, तुहैं भाग लिपि। अरे, घर द्वार लीपे के बात नहीं ना, भाग्य लिपि जौन होत है, जे पढ़े है वही पढ़ पाए। पंडित पढ़ सकत हैं। अरे। आ, नाउ ठाकुर ऐसे हो? और का, बिचरुआ दिया पंडित जी, होए दूसर का बियाह ना होए। नहीं, बियाहवा तोहार दोनों होए। महाराज, एक बात बताई, इनके हथवा जैसे बिचारा ना, जैसे इनके हथवा बिचारे आ, हाँ, हाँ। वैसे हमें कुछ फर्क दिखाए लाग। आराम होएगा। हाँ, कुछ आराम भवा। अरे बिल्कुल, और आगे बता दियो, अब तुम्हें पूरा आराम हो जाए, तुरंत ठीक हो जाबो। हाँ। तोहरे कहीं मेहरारू आवे वाली है। हाँ, हाँ। बस यही लगन में आई है। ये बताओ पंडित महाराज, उसे उल्टा सीधा शब्द ना है कहबे रहन पंडित महाराज, लेकिन गरह विचार दियो, भविष्य विचार दियो, बियाह काहे विचारत आ कि इनके दुई बियाह अरे, हम बियाह नहीं विचारता ना भाई, इनके वही भविष्य में लिखा बा है। अरे, वो भविष्य वाली बात ही है ना, तो भविष्य में लिखा तो बियाह ना हुए, वही साथ इनके लगे हम दौरा कर हन, तू अकेले काम धाम करत हो घर के, दूसर बियाह कर ले तो तुम्हें सुपास मिल जाए, हम तो मेहनत करी काम। ये विचारो पंडित जी। तो नाउ ठाकुर दूसर बियाह करे जाता? यहाँ कौन दिक्कत है? दूसर कइले नहीं तो हम ना करे देबे, का जान था। अरे, हम कौन बुराई बा है? एमा कौन बुराई बा है, दुई बियाह में? पंडित जी, जैसे दुई जनी होइ गई है, एक जनी खाना बनाई है, एक जनी बहरे काम कैली है, जजमानी वाला। और ध्यान से देख लियो, मत दुई बियाह करे में कौन दिक्कत है? हर त्योहार दुई हुए लाग, खिचड़ी दुई हुए लाग, सब त्योहार दुई होए लाग, तो मेहररो तो दुई होइ सकत है, तो बियाह काहे नहीं होइ सकत? हाँ, होइ सकत है। अरे, होइ सकत है, जो पंडित जी हम दुई बियाहे, तीन बियाहे में कोनो हर्जा नहीं ना। सुनो, सुनो। दुनिया के हुआ तो है। अरे भाई, पिछले महीने हम तीन चार बियाह कराए। सुनो। केहू दूसरी मेहरारू रही, केहू तीसरी मेहरारू। और नई जमाने की तो बात छोड़ दियो, बहुत पहले से होता है, आज कोनो नई बात हो रहा है। अरे, अब अपने राजा दशरथ के देख लियो। हाँ, सही कहा था। आखिर तीन मेहरारू रही, सब काम होत रहा उनके घर के। तो अरे वही दूसर की लावत हन, साल खान में तीसर की लेब, तो ही तो सुविधा रहे। सुनो, राजा दशरथ तीन बियाह कैलिन, तीन मेहरारू ले आए, लेकिन हम तुहें कतई न लावे दियब नाऊ ठाकुर, का जान लिया। न बियाह करे देबै हम। ई काहे रे? ई काहे? अरे वो राजा रहे तो ले आए, तुहूँ राजा हो। बियाह करम कौन राजा पंडित जी? अब इनका समझाइ लियो। अब तोहिन समझा सकत हो, हमार तो भाई बतायन। नहीं पंडित साहब, पंडित बाबा, हम सही कहत है ना पंडित महाराज? नहीं, तोहर बात सही बा, लेकिन अब देखो। इनका बियाह कइ ले दियो भाई। जब हमरे किस्मतिया में दुई बियाह तीन लिखा है। अच्छा ठीक है, जब इनके किस्मतिया में दुई बियाह तीन बियाह लिखा है, तो देखो हमरे में पाँच छह ठो लिखा हो। देखिए। और का, हमहू कइ ली अपन जाई। नहीं लिखा ना पंडित जी? नहीं। हैं? लिखा बा है। हैं? इनके तो लिखा ही बा है। ले आओ। इनके चार बियाह लिखा बा है। वाओ, इनके तीन नाऊ ठाकुर, हमरे चार। हाँ। अरे, ये हमार खुशी वाली बात नहीं ना, अच्छा। अरे, तू दूसर लेबो, हमहू दूसरे भी तो हो जाओ। का मुँह बनावत हा? हाँ, हाँ। तू तीन जने के लेके आओ, हम चार जने के लेके जाओ। आए पंडित महाराज। अब भाई, जौन लिखा बा, उ तो हो वही तो। भाई, कह सकी थी, हमहू चार ठौरे। हाँ, हाँ, करो। अच्छा, दिन तारीख दोनों जने विचार दी। हाँ, हाँ, दिन तारीख विचार दी। तू का करे करबू नाऊ? अरे, हम दो तीन जने के ले होबे, तुम्हें सुपास मिले, रानी महारानी बन के बैठी रहबू। और वहाँ तू चार जने के यहाँ जाबू, चार जने के यहाँ काम करे के पड़े। दिमाग लगाओ। अरे, कौनो बात ना ना, चार जने नाऊ तो मिली है। एक काम करो पंडित। हाँ, पंडित महाराज, सही है ना? सही है। लियो, दिना हमार विचारो। तोहार दिना? ये ना दिना। अरे, विचार दिना हथवा से करो विचारा जी। अच्छा, हाँ, ले। दिना टाइम भाई पतरा में देखे हाँ, पड़े। हाँ। अरे, अच्छा, नाव बताओ राशि के तो। अरे पंडित जी, छोड़ो पतरा सतरा, का देखत हो? बिना पतरा देखे हम ना बताए पाऊबे। अरे रुकबो पंडित जी, अरे, पूरा बियाह करे त तैयार हो गई। हाँ। हैं? पागल ही नहीं के या। यही का तुम्हें बहुत मुहाई थे। अरे हम तो झूठ बोलते रहे, मजाक करते रहे नहीं। यही कहा था हम तुम्हें बहुत मुहाई थी ना। अरे हम तो मजाक करते रहे तुमसे। मजाक करत रहन पंडित जी, मजाक करत रहन। अच्छा, मजाक करत रहे हो? हाँ, पंडित जी, हमसे मजाक करत रहे। सुनो ना वो। हाँ? आज तो मजाक दोनों परानी करे हो, भलाई के। लेकिन यस मजाक दोबारा ना करो, नहीं हम तो ऐसे आऊब ना। नहीं महाराज, हम तो मजाक ना किहन। ये नहीं गए रहे बुलावे तुम्हें ना। हम तो नहीं बुलावे गए रहे ने। लेकिन जब ये बियाहवा करब, तो करब। लेकिन जब आयन तो सबसे पहले हथवा तो ही कहियो हमरे ताईं बुलावे गए रहे। तो हमरे बुखार रखे रहा, हम कहन गरहिया विचार देबो। हाँ। तो गरह बखरा उतरा। हलुकान है ना रे? हलुकान भाई। नहीं। हाँ? हलुकान कहाँ? अच्छा पंडित जी, चलो, का कीन जाए, मजाक, हम कहन कब्बो उतो जाते हो, ये नहीं, तुम कहन हाँ, जा पंडित, जा। अच्छा, ठीक है। हाँ। गरहियो दूर होइ जाए, हम बताए दी जुगाड़। हाँ। लेकिन तुम्हें कुछ ना कुछ भाई देख परे, दान पुण्य करे के नहीं, गरहिया हमार दूर होइ गए बा। हाँ? हमार बुखार चला गवा। जाओ। बड़ी परेशानी है, तही दूर आया। आओ, ब्याह भी कहीं बलाइस, कुछ देबो ना भा। कहता है, हम तो मजाक करते हैं, ऐसा कहूँ मजाक होत। कोनो बात नहीं भाई, बेचारे नहीं दिया था, नो ना दे हैं। लेकिन नौनिया कहती है, हमार तबीयत खराब है, कुछ गरा दशा बताई, का पता दइन दे कैसे क्या। अरे नाऊ। हाँ पंडित जी। नौन के तोहे तबीयत खराब है भाई? हाँ, तबीयत खराब है, और तबीयत खराब। कहो इनका गरहिया विचार दी। विचार दियो, बिचरवाई लियो, गरहिया बिचरवाई लियो। सुनो भैया, कौन दिन दे हमसे होशियार रही हैं। सही, सही, सही। यही बहाने पूछे। कह दिया भाई कि पंडित जी, उन्होंने है विचारो, हमें दक्षिणा मत, हम आल हौले दिया भाई। पंडित जी, पंडित जी, विचार हम विचार हैं, कौन दिक्कत है ना? हाँ। नौन जानते हो? वहाँ का टेंशन ना लेव पंडित जी। नहीं, नहीं, वो कोई बात नहीं। दक्षिणा के टेंशन ना लेव। अरे, दक्षिणा के मरत है, हम तो तोहरे सबके कल्याण के ताई देखत है। पंडित जी, नहीं, दक्षिणा में तो हमारे नाऊ ठकुरो दिए माँ। दक्षिणा के ताई आगे, हाँ, हम बात दक्षिणा के ताई तोहरे सबका घर के तरह माने। टेंशन ना ले पंडित जी। हाँ, दक्षिणा के ताई टेंशन ना ले, हाँ। जानता हो? हैं? शनि देव तोहरे ऊपर कोप गा, नाराज हैं। हाँ। और अबहीं तोहार हालत और गड़बड़ हो सकत है। का कहत हैं शनि देव? अरे, वो बहुत क्रोधित हैं। हाँ। हाँ। तब कैसे खुश होइहैं पंडित जी? अब इके तो भाई जुगाड़ है, लेकिन बहुत महंगा है, बहुत कठिन है। चाहे जवन हुए, बतावे दियो। पंडित जी बतावें, बतावें, अरे हमरे नाम से बढ़ के थोरो है, बतावें। जानता हो नाऊ? हैं? तुम्हें कुछ दान करे के पड़े केहू ब्राह्मण का। हम ई नहीं कहता हम इनका दियो। ब्राह्मण कहाँ हेरा जाए? अब पंडित जी से बड़ा ब्राह्मण के का हेरा जाए, हैं? अब सही है। कहाँ जाए हेरे? नहीं, नहीं, हमें न दियो, नहीं कहबो कि पंडित ले लिहिन। अरे पंडित जी, अब के का हेरे जाए अब? अच्छा चलो, जब देबो तो ले लेबे। एक ठो, हाँ। एक ठो भैंस दान कर सकत हो पंडित जी के नाव पे? नहीं पंडित जी, भैंस तो न दे पाऊब। भैंस न दे पाऊबो? नहीं पंडित जी। एक रास्ता और है नाऊ। हाँ पंडित जी, का है? और बहुत सस्ती बा, ज्यादा महंग नहीं ना। हाँ, हाँ, हाँ। धोती कुर्ता पंडित जी का दे सकत हो? अरे हमहिन का नहीं, केहू दूसरे के दे दिहो। आज शनिचर, बजरिया बंद है। शनिचर है पंडित जी, बाजार बंदी है आज। आज बाजार बंदी है। अरे खुली हो तो हम तुरंत हम खरीदवा दी दूसर। अच्छा, रुमाल तो रखे होबो? रुमालिया यहाँ कहूँ रास्ता में गिरा है। नहीं, नखुना पोछा के जरूरत ना, पर रुमालिया नहीं ना हमें लगे। रुमाल ना है पंडित जी। और कौनो रास्ता है पंडित जी? अच्छा, हाँ। नाऊ, हाँ? सबसे कम और आखिरी उपाय है, इसके बाद हमें लगे उपाय नहीं, फिर तोहें पे जाए पड़ी। बताओ, बताओ पंडित जी, बताओ। 11 किलो सीधा दान कर सकत पंडित जी का? अरे पंडित जी, दान तो कइ सकत रहे रे। दूसरे के से हम लेके आए, सीधा किसान इनका दे दियो। ठीक है। अरे पंडित जी, गोम्हा धोए नहीं ना, आटा तैयारे नहीं ना। मतलब दान नहीं कर सकते हो? नहीं। अरे चल हट, जब तू पहले से परेशान हो, एकदम भिखारी भा हो, कुछ नहीं ना, तो तुम्हें कहाँ से जो परेशान कर सकत थी? तुम्हें परेशान कर केहू बस का नहीं ना। चल तहन अपने घरे और दोबारा बुलावे हमें ना आयो। बताओ, ये नाऊ नाउन के बुद्धि का चूतिया बनावत रहे। चूतिया हम तो बनाए दी इनका, वो नाहीं बनाई, वो तो सब सही सही बताए के गए गरहिया वरहिया। बस। लेकिन सोचिन भैया कि बस दक्षिणा असूल लेबै, तो हमसे दक्षिणा पइहैं वो। हम जानत रहे। हाँ। जो ना। तो भविष्य अपन बिचरवा ले। और क्या, फ्री में। बड़ा दिमाग लगान, लेकिन मान गए कि नाऊ नाउन के बुद्धि केहू पाए नहीं सकत। या कर उपाय नहीं थी, सब कुछ जान लेकिन।